हाँ, मुर्गा ले ले, ले ले खात रहू ह भीतरई, और मोटानी आवत रहू। हम कही हमार पतोहिया सुखई खात है, आय? मुर्गा खात है। जा, खा मुर्गा। हाँ, खा ले मुर्गा, खा। हे भैया, ए मिस्त्री। हाँ जी। आई है, हमार घर प्लास्टर करे के बा। अच्छा। हाँ, बिहारी है ना? हाँ, हाँ, बिहारी। बिहारी है। हाँ, तो ईटा उटा कुल गिरा बाटे। अरे, तो ईटा से प्लास्टर ना होई ना। अरे, बालू ईटा कुल गिरा बा ना। हउए का? हाँ, उहे ईटा हउए, बालू हउए। तो अरे, तो उतनी बालू में ना होई, सीमेंट और लगी अउरी बालू गिरा बा। 20 बोरिया सीमेंट आ बालू एक टाली अउरी गिरा बा, तब ना हाथ लगी, उतनी में कैसे होई? कम बाटे? तो का? आदमी लगाए यहाँ काम कराए तो तुरंत का भंगिया कुल ना। हाँ, तो पतोहिया से कहि देत है ने। गिराई दे पतोहिया। हाँ, ईटा उटा गिराई दे, बलुइयो कम होए गिराई दे, सिलमिट गिराई दे, आइ के तू कहि दिहा। देखत ही मारे देश का ईटा निकलल बा, कौन मिस्त्री जोड़ले हो? अरे, एके नवा मिस्त्री रहेन है, जोर जार देहे हैं, तू सही कइ लिहे रची। हाँ, उ तो हम सही करबे करब। तोहार नाव बहुत सुना है न, बहुत अच्छा मनई है, बिहारी है, तू आपन बनाए लिहे न। तोहरो बना देबी एक नंबर का जी, टेंशन मत ला, बस टाइम से तू पैसा दिया बस। अरे टाइम टाइम से तो पैसा देबे करब। हाँ। हाँ, हमार पतोह बड़ी खरखर बाटे। पतोह खरखर है, तो लेबर के कम कर दी का, पतोहिया के लगा दिया? पतोहिया के लगाई देबे, हमार पतोहिया करे। अरे काम देखा, करैबू पतोहिया से तोहर पैसा बची। बची। हाँ, जौन 400-500 लेबर लियो, तोहर पतोहिया करी संगे संगे। नहीं, नहीं, लेबर लेता है, हमार पतोहिया करे तोहर काम। अच्छा, ज्यादा ठीक है। लेबराई वाला काम करवाओ पतोहू से। अच्छा, अच्छा, ठीक है, ज्यादा तब तू सामान गिरावा, अपन लेबर मिस्त्री हम लेके आवत ही काल, ठीक है? ठीक बात है। हाँ। और 10 दिना जिन लगाया, सामान उमान गिरे पर हमार दुइये एक दिना में आई जाए। काले आई जाए। हाँ, काले चाही, काहे से कि काल ना लीबू तो हम दूसरी काम लगा देब। बहुत हमके एकदम काम लगल है आगे पीछे। नहीं, आई जाए सामान, काहे के ना गिरावा। हाँ, ठीक है, जाती काल हम आइब, ठीक है? हाँ, ठीक बा। गिरावा। हाँ, चला मिस्त्री पाई गई है। अब ईंटा सीटा पतोहिया से कहि देई, गिराए वाए देई, अपन बनवाई देई, प्लास्टर करवाई देई। ए दुलहिन। का अम्मा? इहाँ आवा। अरे अम्मा, सब्जी चीरत रहे, का भा? हाँ, सब्जी चीरत रहू, चीरू, मिस्त्री के लगे गई रहे। अच्छा। मिस्त्री बोलाए है। हाँ, बहुत अच्छा मिस्त्री मिल गए हैं, वो बिहारी हैं। आए, एक दई एक जने आए रहन है, 15,000 रुपये लेके भाग गन, अउतई नाई हन, देवाल जब जोड़ात रहा। हाँ। अब पलेस्तर करे बिना फिन गऊ बोला लियो, रह देहो तू, तोहे त कहे रहे हमरे नैहरवा एक जने हन, चुन्नू आई पलेस्तर कई देही परते में पेटे पे खाली। अरे तो ये थोरौ लेके भागी, सब वैसे थोरौ होत है। हाँ, उ तो ठीक है बा। हाँ। तो का कहई? कहेन हिया कि ईंटा कम बा। अच्छा, उतने में ना होए? नाही, और बालू, एक टाली बालू आन दे, एक टाली ईंटा। सीमेंटो लागे? हाँ, सीमेंटो लागे। अच्छा। हाँ, कुल मंगाई दे, और बहुत बढ़िया कई देही। देख ला अम्मा, अच्छे से बतियाऊ, कह दू, देखा भैया, सीमेंट उतना ही मंगाए जितने काम होए। हाँ। पिछली दाईं हमार चार बोरा ढोकाई गया रहा, नुकसान भवा। नहीं, कहे नहीं। हाँ, नुकसान होए तो हम उनकर पूरा काट लेबै पैसा। हाँ, और का, भले करबू की। उतना ही मंगाई जितने के जरूरत रहे, ढेर ढेर मंगाई ले जइही। हाँ। हाँ। ढेर खराब हो जात है। अम्मा, रोज ही जिन कराऊ, ठीक है, दे दू। अच्छा, हाँ। ठीक। रोज ही करउबू, चाय पानी नाश्ता द, ई द, ऊ द, 10 दाईं मूतई जइही, हगई जइही, अपन ठीका दे देबू, त कुल अपन ठीका ले रही, ना नाश्ता के टेंशन, ना कुछ। हाँ, और का? हाँ, खाली पैसा दे के रहे। ठीके पे दे देब। हाँ, ठीके पे दे देब। इहे या इतना सामान मंगाए अम्मा, पैसा नाई ने। पैसा नाई बाटे, तब तो रहे पैसा, दानुआ भई रहबू, सबके बाँटि बाँटि धई देबू। आ केका बाँटि देहे हई? अरे काहे के? हाँ, सड़म फक नाई देहे बाटू। आ देहे हई 10,000 रुपये ओका, ओकरे होए त देबै करे। होए। जब बात आवत है, उहे तू कह देत। हाँ, और का, कह ते देबै करब। कह ते देबै। उठाई उठाई दे देबू, तब तो ना पूछबू हमसे। कहत ही अम्मा ना, हाँ। देवलिए पलेस्तर कराए ले, जमीनिए जाए बाद में टाइल्स लगवाए देब। नहीं, जमीनिया पहले करावा। जमीनिया कराई देब, मुँह से तना भा है, कुल खन खोदि नावत है, दाना पानी इतना धरा उसारब कुल खाई नावत है। आ देवलिए खाली होत त खाली बालू सीमेंट लागत। हाँ। अब जमीनिया बिदा ईंटे मंगावे के पड़े, 15,000 रुपये टाली बा। हाँ, और का? और का? ईंटे त लगबै करी। दाब दाब धरे हऊ, वहाँ कहब अम्मा अपने में से रच के दई दे, देबू न, पेंशन कुल निकाल निकाल धरे हऊ। एक आध 2,000 निकाल के दई दे त बढ़िया ईंटे आई जाए। हाँ। एक आध हजार लेके, निसा निसा ले आई थे, तोहई के देई थे, का और केहू के देई थे? हाँ, बड़ा दे दे थे, नाही। कहिए दे रहू। चला जाता ही, ओका 10,000 रुपये देहे रहे, हमरे जान 8 महीना होइ जाता, हाँ। दे के नामो नाहीं लेता। अम्मा, इहे एक बहाना बाटे। हाँ, बहाना बाटे। हाँ, कि द बहिनी, हमारे काम मांग लेबू तबै दे देई। हाँ। कि हमार घर पलस्तर हो। तब का, नहीं और नहीं देबै न करी। उहे चीज ना। हाँ, का करबू, कहीं का करबू? ऐसे इनकर बूढ़ा, उ पैसा लई लेत रहिन है, कितना बड़क लड़किया रहा, पैसा लेहे रहिन, आज ओकरे मोछ डाढ़ी आइ गया, तब बतावा। आज तक दिहिन नाय। तब कैसे देही? कैसे देही? चला ठीक बाटे, जाए के कह दो। हाँ, जात ही कह। हाँ, जा मांग लिया बा, कहे जी। अम्मा, तू रच के सब्जी भूज देबू? हाँ, हम सब्जी भूज देबै। जाता ही हम मांग लियो बहिनी। हाँ, जा, तू मांगे आवा। तोहे भेजब ना तो झगड़ा कइके। अरे नाही, हमने जब देहे बाऊ, तू कहीं तू देहे रहू, वही चीज है ना, नोच लेही। नोच लेही। तो है। अपना चीज ये भिखरियन की नहीं मांगे के पड़त है, तो रिस लागत है। रिस लागत। ओका मनई दे चाहत है, जे टाइम पे ले आई और पहुँचाई दे। पहुँचाई दे, ये सभी ये सही लेके भुलाए जाई। तब का? हाँ। भाई, ये पाई गई है इन्ने, तो देवे चाहत है। जनतू नहीं, परसों यहाँ आए रहे, दुई मिला दुआर काढ़ आई। हाँ। कौनो के ले रही ना। अच्छा। नदी भी हवा में। हाँ। तब का? बतावा। रहिन दुआर काढ़त रहिन त कहत हइन, ओलियाई गइन उनका बूढ़ा घरे में, हाँ। सड़म फोस कहत हइन, "जिन बताए, जिन बताए, हम ही बाटी।" तब कहिए, इन्हन का काम है। वही चीज ना, लेत की बराबर है, "भैया, भैया, भैया, भैया।" तब का? ऐसे करही, गिड़गिड़ही ऐस की, ए सोए देश भरे गरीब यही है। गरीब यही है। हाँ। हाँ। और ले लेही ने, तो फिर तकही न। और मुर्गा रोज कटे। तब का? हाँ। मुर्गा पैसा न रहे चले। हाँ। कतस 200-400 आए के दन नसाए। हाँ, और का? हाँ। उ कुल खाए में तेज बाटी। जा अम्मा, तू सब्जी देख ला, चीर के रखे है, भूज दा। जात है हम। पचफोरन उचफोरन नाई, निक भूजो। हाँ, हाँ। अच्छा का भूजब, जात है। हाँ, जा। हाँ। हे सड़म्फा बाटू हो। ए दीदी, चुप रहा, चुप रहा, चुप रहा। का भवा? का भरे, कैसन चुप रहा, चुप रहा? पैसवा हमार उधार ले हो, देबू न का? चुप रहा, तू कहत है धीरे बोला, मेहमान आई हैं। अच्छा, मेहमान आई हैं, ऐसे बोला ना। हाँ, हाँ, तब? तो 10,000 लेहे तोहे 8 महीना होइ गया सड़म्फा। देखा, हमार तोहार बात व्यवहार रहा, तब तोहे चोरी से दई देहे, तोहरे नंदे के बियाह रहा। इतना हमार बुढ़िया ताना मारत है कि दई देहू, दई देहू, दानी भई रहबू, दानी भई रहबू। अउ 8 महीना तू का कहे रहू, 1 महीना में दई देबै ने। अरे दीदी, परिस्थिति खराब है, वैसे चलता है, नाई होई सकत पैसवा न उतना। आई जाए ने पैसवा, थोड़ थोड़ आई जाए बम्बैया से। का बनत अटई हो, बड़ा महकत, अरे मार लहसुन पियाज कटता। जानत हऊ, हमरे किया मेहमान आवत हैं न, फूफा आवत हैं, त मुर्गई बनत है। उनका नदी गाड़ू की ना मुर्गा न बनत, अउबई न करिही। अपने घरे खइही तबो छुछमाछर भा रहत हैं। अरे राम रे, जाए देखे गणियम नाई देवा कर, लेग पिसिया टांगे जावा करई ने। और पता बा है, कही कि मुर्गा बनउबू तबई आइब, नहीं त ना आइब। अच्छा बताओ, मुर्गा कनो आँख हवे? अपना घरे चापत हैं तब ना, जब फोन करही तब कही मुर्गा बनता, मुर्गा बनता। मुर्गा बनत, मुर्गा बनत, हम का करी? तोहरे यहाँ रोज मुर्गा मछरी बनवाई बिना पैसा बा, हमार दे बिना तोहरे पैसा नाई बाटई है। ए दीदी, अम्मा के लगे पैसा रहा है, ज्यादा नाई रहा। अब बूढ़ा बैठ के लबर लबर पियाज त काटत हइन है, लहसुन छोलत हइन। छोटका देखा, अब चाहे जैसे हमें कुछ न कुछ पैसा द जरूरी बा, ओइसे हम तोसी मांगे अबे ना अउती, जानू तू खुदई दे देतू, लेकिन हमार घर पलेस्तर होइ जाता, अब पैसा बाना मिस्त्री के ऐसा बालू गिरवाई दे, 20 बोरिया सीमेंट गिरवाई दे, ईंटो गिरवावे के बा, तिही बिना कहत है कुछ, कुछ ही लौटाई दे। हे दीदी, बाहर त नाई है, अब होए जौन देखी पहिले। आउर ले लू मुर्गा उर्गा। छोड़ा, देखी केतना बा। देत ही दीदी। जेतना होई ओतना दई दे। नाई बा है, ये झाँके त हू है। ये 500 रुपुल्ली। एतना ही बा है, तब का करी? 10,000 लेहे हऊ है, तोहे दई ना आवे चाहे केतना पैसा बा, बहुत थोड़े होत है 10,000। तब दीदी जाए दे ने, 10,000 बहुत नाई होत है। ऐसे कैसे जाए देबै? केहू अपन 1 रुपये छोड़ देत है का? तू तो मरचौ देबू त अगले दिन मरचा आने चली अबू। हे दीदी, चुप रहा, चुप रहा, हल्ला जिन करा, आ जाओ कटोरी लेके दही देबे मुर्गा। हाँ, हल्ला जिन करे। ठीक बाटे, मुर्गा दे देबे त। सझवा का हमरे किहाँ कढ़ी चावल बने, बेसन ओसन आए है दुई पैकेट। कढ़ी छोड़ा, उहे मुर्गवा दुई पीस। दे ठीक देहु। बा, दे देबै। जानतू हमरे हियाँ बनतै ना, बुढ़िया कहे, "हम ना खाबै, हम ना खाबै रोज रोज।" त एक मारा बनबो नाई करत। हाँ। और तू बनवा, तू मार महकत है, नेकुरा फाटत हे है। दीदी, पैसवा रखी, सबर करे रहू। ऐसे चला दिहु। आवा करा, धीरे दो तीन दिन हम दई दिहु तोहरे परदेस से आए त। हाँ, 2-3 दिन हम त आइन जाए। आई जाए ना? हाँ, तो तब सुना, का? अब हम ना अउबै धाई धाई दुआर काढ़े, अपने अम्मा के भेज देबै, दई दिहु तू ना। तोहईं चली आऊ, वहीं करकरात हिन केतना। नाही, दई दिहु, उनकरे हथवा देबू ना, त रची उन्हें नीक लागे के लौटावत है। अब दई देबू त दुबारा मंगबू त हम कहि देब देत बेचारी, दई देत ही। ठीक बा, आई है, जरूरत लागे थोड़ बहुत रखे रहब, दई देबै। हाँ, हाँ, दई दिहु, ठीक बा, परदेस से तोहरे भेजी त दई दिहु ना। हाँ, हाँ, दई चल देबै। जो मेहमान आई हन त अपन दे। हे इतने बड़ी कटोरिया लेके आओ, ज्यादा बड़ी ना आई। अपना में दई दिहु ना टिफिनिया में। बचे त जुसवा ढेर दे दू, पिसिए दुइये देबू तबउ चले। जुसवा आई जे धरे रहबै, अपन भात सान सान खाबै। हाँ, छिनारी के आए रहे पैसा आनै त हम मुर्गे जीभ लटक गए हमार। हमहू न बहुत जिभुली है। अम्मा का जवाब देबै? चल अम्मा से कहि देबै, कहे बाटे कल परसों दे का अम्मा खाए ले जइही क्या? चली, लेकिन मुर्गवा मिले ना। चली लहसुन उसुन छोलवाई लेई का? हम त सोचत हई मेहमाने के सामने घेरे न रही, घेरे रहब त लजाए डेराए मनई उहीं खात रही, उहीं दरवाजा पे टेक कइसे लटकी रहब। ओ पूछी, "खाबू बहिनी?" एक्कौ दाईं न कहब नाही, तुरंतई हाँ कहि देब। जानत ही दुबारा पूछी न कही, जाए दे, न खाए त जबरी जिन कर। पहिले चली पैसवा धरे आई। कहो हे अम्मा, परोसे के मोटका का पैसा लेवाइ लिहे हउए नंद के बियाहे में 10,000, रोज आवत हिन मांगे पैसा, देबू तब देबे कि ऐसे ही झगड़ा करत हिन हरदम मुँह मुँह। हाँ दुलहिन, लिहा बा त देवाए न, त देई ना आवा ना। इही दुआरे बैठ के छीलत हुआ, उही से देखत हन कि मुर्गा बनत है क्या, इतना लहसुन पियाज छीलत हू। त का करी, मुर्गा नाई बने त उनका डर लाग बा का? डर नाई लाग बा है, कहत हइन कि तू सबे रोज रोज मुर्गा मछरी खात हो और मैं पैसा नाई देता हूँ। और तोहरे परिवारन का ई कौन नियम है, जब केहू आए त मुर्गा खसी बने आए? हाँ त का भय, मेहमान रोज आवत हन का? जब अइहीं त उहे दाल भात खियउबू, अपने घरे खात हन, उहे हमरे घरे खाई। उहे यहाँ खावे क्या? तब का, तोहार मनसेधू जात है, त हमार बेटवा जात है त नाई खात है क्या? हमरे बिटिया खिए और सब खिए, फुआ उआ खिए जात है त मुर्गा नाई खात का? ओ बोल के नाई जातन कि मुर्गा बनउबा तब आइब, जानू बनाए रहत हन, जब ठूसे रही ना त बनउबे करिही। बोले बोलवाए कोनो फायदा नाई बे है। हाँ, त जेकरे जवन रहे तवन खियाए, जब वो सबे खियावत हन त अपनो फर्ज बनत है ना। अब हम सबे दाल भात खियाई देबे त वो सबे का कही? हमरे हियाँ आवत हन त मुर्गा भात खात हन, और इनके हियाँ जा त दाल तरकारी मिलत है रोज, त बनवे के पड़बे करे ना। चुप मार के उनकर पैसा दे ना। और वो अम्मा बतावत हो सबके ई कुल नाई ध्यान रहत, एक रोटी कमाई खाए सबका कर्जवा त दे दे, रोज आवत हन दुआर कणाई आई। काहे कम खाई? खाए पिए रहबे, बना रहे, कर्जा देवात रहे। इतना इतना लहसुन ना वो, प्याज ना वो, हम कहे ते पूती कमाई नाई, ते कहबो चार पूती नाई दे। उ काल आई रहा है त बाथरूम में घुस जाओ, कहता जिन बतावे, बताओ जिन बतावे, और बताई दे इतना त गणिये लात मारा त ले जाते थाना में, जानो कि नाई? केकरे हिम्मत बा लई जाए, सूद ब्याज जोड़ के लइही ने का? जेकर लेहे हा उहे खाए के मर जाबू त के दे, हम सबे देबै क्या? तब के दे, दूसर के वाय देबै क्या? हाँ। घर दुआर तू लेबू, खेत कियारी हमार तू लेबू, दे के, भरे के, दूसर के? जब बुढ़ऊ कमात हन त दे नाई ले सकतू का तू? बुढ़वे, बुढ़वे कुल जिम्मेदार ले हन, तुसे नाई। हाँ, उनके बेटा बिटिया के शादी भवा उ नाई देखू है। तो हमार बिटिया रहे, तोहार कुछ नाई रही क्या? दे दे तू खेतवा बेच के दे दे क्या? दे दे तू ना, बहुत खेतवा के ऊपर तो सभी लड़ू, खेतवा एक ही आँख हवे तोहार सबकर। हाँ। हमार सबकर हिस्सा ना लागे खेतवा में। तब हिस्सा लागत, कर्जवा भरा ना। हम का करे भरी? हाँ, बिल्डिंगिया के रूमवा बेच देब ना, त नून सतुआ चटाई के देबे, रह जाबू, जानू। और का, वो वही करता तोहरे सबके। यही तब ना, जब बोले मना त झगड़ा करबू। नहीं त कर्जा दे, नहीं त निकला। कहाँ निकल जाई, बियाह के लिए आयो, भगाई के नाई। बोला था पकड़ पकड़। अब बस करबू के झउआ बे वहाँ लेके बैठी है नहीं। अच्छा, धरे। जैसे नून तेल ना लाए, इतना लहसुन पड़े, प्याज पड़े, तबई निक लागे। वैसे ही एक पूती में जना जाए का? छोड़ ले। तू उनकर 10,000 दे ना, तू काहे ना? हम कहाँ से दे दे? लेहे रहा तोरे बिटी के बियाह में कि अपने बिटी के बियाह में? हाँ, तो ले रहू तो देवाए ना। का आई हैं चिल्लाए का तोहरे लगे? नाही, चिल्लात नाही है इन्हें। अब बुढ़िया के बता दे 500 देहे है, तो कहे कुल दई ना वैसे धीरे धीरे। हाँ, ही। हाँ, तो दे देना, तोहार पद होत देवे के। हमार पद होत का, लागत रहिन हमार रंडकटउवन? नहीं, कुछ लागत ना रहिन। लेबू तू पूरा हिस्सा पूरा, और देई हम कर्जा। देवा चाहे ऊपर पर जा, रोज तक देहा ही सुन। हे भगवान, अब अम्मा से कैसे बताई कि जिभ चटाकी के चक्कर में 500 रुपये लेके चली आए। अम्मा कही करे त मुर्गा खाथे, मुर्गा खाथे। अम्मा से त झूठ बोले हई, नगद पतोह बनई के नाते कि अम्मा हम मुर्गा ही नाहीं खाइत। रेस्टोरेंट में सैया लिया के जाथे त लेग पीस ऊस मार लेइत है। अब पता ही नाहीं चल पावत, इतना दिन होइ गया हमका खाए। अब हमका आसन हम फवा देती ही लागे खाऊ लेबै। हाँ त अम्मा कहाँ पता चले, झूठ बोल देत ही। अम्मा, ए अम्मा। का? गई रहे, पैसा दिहिन। दिहिन? हाँ। अच्छा। हे 500 दिहिन, कहत रहिन, "भाई बाना मेहमान आए रहेन।" बोलत रहत, कहीं, "चुप रहो, चुप रहो, चुप रहो।" अब मेहमानन के आगे बोल देई त बेइज्जती हो जात कि कर्जे में बाइन। त कहत रहिन, "सड़म्फा चुप रहा, उनकरे लगे इहे रहा त चोरी से दिहिन है।" अच्छा। उनकर अम्मा अबई जनतीन नाई। हाँ, कहिन, "दीदी ललई जे काम चलावत रहा।" त अम्मा, हमरे लगा बा 2-4 हजार रुपया, ई मिलाए के बयाना बट्टा तब से उन्हें दई देत ही। हाँ। कमवा आपन बढ़त रही। चला ठीक बा। 3 दिन क टाइम दे हैं सड़म्फा, कहे हैं अपने अम्मा के भेज देहु, हम तोहार पैसा दई देबै। चला ठीक बाटे। हाँ। त कुल देही कि थोड़े देही? अब पता ना, अब के जान कुलई दें, केतना बढ़बै कि यह 10,000 रुपये ले हैं। हाँ। अब का चक्कर चक्कर में देही? हाँ, तब का? हाँ, कहिन हमरे परदेस से आए, दई देबै। हाँ। अब आज अम्मा मेहमान आए रहन, ढेर बोले ना। हाँ, हाँ, पता भले। बा अम्मा, मुर्गा बनत रहा। अच्छा। हाँ, वही छी, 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 राम, राम कह चली आए। हाँ। राम राम कह दिहु, खातू पीतू है ये तब का, मत जनबै करत हूँ। हाँ, हाँ। राम राम न करबू। तब हम कहे, "अरे राम, उनकरे घर उखाड़ी ना भय।" हाँ, भले किहू की। आखिर कटे ओटे हवा चले, हाँ। त हउआ मुर्गुआ पे से लड़ के आए, ए, ले, त हमरे से टकराए, त हमहू नॉनवेज होइ जाब ना। तब का? तब एक नाते हम कहे, "हमार अम्मा देखा खातिन पीतिन नाई, हाँ। आ हम जात ही, नहीं त मांगे होई त केस ना देतिन।" हाँ, हाँ। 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 चल अम्मा, त सब्जी भूजू? हाँ, सब्जी भूज दिहे। होई गे होए। हाँ, होई गे। अब तू खर कई दे होबू खूब। हाँ, खूब खर, लाल के खूब कई दिहे है। हाँ। जाऊँ से दे होई। ठीक बा अम्मा, जा तब। हाँ। हम तब कहि देत ही बलुआ बिदा। हाँ, कहि दे। हाँ। अब कोहड़ा आज भूजे हैं, झौस न्याय होई एकदम। यहाँ की हल्का ही बनाई, मनई खाए रची नरम लागा, इतना झौसाहिन, झौसाहिन आवत है, जीव जर जात। कवन हमें कोहड़ा खाए बा, हमें भी न तब आए, कुकुड़ुकू, मजा आए। 2 किलो चिकन बना रहा है, एको पीस नाई बचा। इन्ने न जिन गन्ना राक्षस भरा है। हमहू अबई नाई खाए, जूसई बचा बा है। ये हाथी टूट पड़ीन। आ का छोटका सब खाइब है? हाँ दीदी, खाए त भवा बचा नाई बा है। ये जूस मूस बचा बा। अब बहिनी तोहरे भरोसे हम देखत हऊ सब्जी नाई खाए कोहड़ा का, चुकी गया बाबू, एकदम बुढ़िया ना झौसाहिन झौसाहिन बनाए रही। हम कहे हम त मुर्गा खाब छोटका कोरी, आ जूसई अब बात आऊ पीस। इहे अलुआ हवा कचर कचर वाला बा है। इहे त हम बहुत तेज खाइत है। दे दे दुई पीस जाई खाई लेई। हाँ, हे कटोरी बहाई दे देत है दीदी, पहुँचाई दिहू। आ का मन देबू, हला हे लइके आई है, इहे भर दे धीरे से। हाँ, झूठई, अब माजी पहुँचाई, एक दाई फिर आवे के पड़े, इहिम दे दे ना। अरे मोरी माई रे, इतना बड़ा कटोरा लियाई हैं, अब काउ देई, एन्हे बटबौ तो नाई करा। हे छोटका, हमरे बूढ़ा से जिन बताऊ, कबहूँ हमार तहार तोर मोर भले होइ जाए, लेकिन बताऊ जिन कि हम मुर्गा खाइत है। हाँ दीदी, ना बताइब। आ का कलछुल फानत हू है, कलछुल फलछुल हटावा, ऐसे पलट दही में। चलत ही है, हाँ, चलत ही। अरे मोरी माई रे, राक्षस भई रही ने त हमहू भी त नाई छोड़िन, काउ बचा बा है एमा। इनके सबके ना अपने हाथ लई, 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 लई चली जाथिन, अब इनके सबके किए जाने त ना देई ही। इतने जोर जोर चिल्लात है, सब जने सुनही त काउ कही। इतनी बड़ी कटोरी में देत रहे त ना लीन भतार गाड़ा, उतनी बड़ी खोरा लियाए रहीन है। काउ करी, जीभे से लार चुअत है, केतना आप पूरा पलट लिहिन। उनके किहाँ हम जाबे रसोइया में ना, तो लियाई ना देही, हमरे किहाँ ही चढ़ चढ़ चाप ले जाही, लई लई भागत जाही, पूछबौ नाई करिन है। गुस्सा लागत है, ये लारा चुअत, अब काउ करी? थरियो में का पीस छोड़िन होई, माजत के उठा लेबे, रचरू जूस बा लपेट के खा लेबे भात। बड़ा बढ़िया महकत रहा। चली बर्तन माज ली। ए सड़म्फा, सड़म्फा। का भवा अम्मा, का बोलावत हऊ? बोलावत है, पैसवा दे। अरे अम्मा, बाहै नाई पैसवा, ऐसा अम्मा त हाथ खाली बाहै। इहै बात हउवे, तीने दिना के कहे रहू कि 3 दिना में हम दे देबै। अरे अम्मा, घबरा जिन, तोहार पैसवा मिलबै करे, का हम भाग जाबै घर दुआरवा छोड़ के? अब जानत हऊ बुढ़िया देत ना बाहै हमें पैसा, और उ तोसे सबसे नाता ना जोड़त। त हमें भेज दे रही दीदी के लगे पैसा मांगे बिदा। जानत ओकरे बाते व्यवहारे के दिए पैसा। हाँ, बूढ़ा की। हाँ, तब कहने। तब तू लियाई है तो तू दे। अरे अम्मा, अम्मा हमार देही तब दे देबै तोहाई। नहीं, 9000 दे। देहे त हई ना, अबे हाथ खाली बाहै अम्मा, दे देबै, बात समझा करे। समझा कर। नहीं, आज बिना लेहे जाब ना हम। अब बैठी रहबू का? हाँ, यहीं बैठी रहब। उनके बिटिया के बियाह रहा है, झूठे हम लाई लेहे फंसी गए। फंसी जा चाहे जिन फंसी जाए, आई रहू तू आने बदे, त हमार दे पैसा। त दीदी देहे रही, दीदी आवे त उनका देबै। ओ समझत हिन, तू नाय समझतू। हम का समझब? हम ना समझब। जे देहे रहा उही के देबै, जाने रहू, आइ के या गोर्रात हऊ बड़ी। गोर्रात। उनका भाई इतना बात कर देन, बेचारा पिघल जात हिन। पिघल जात हिन, तब का, तब जात है पठवे बोलाई क्या? हाँ, बोलाऊ तू ने, देब ना काउन है, हमें से बोलत हऊ है। ए दुल्हनिया। देहे हऊ पैसवा का मतलब लेबू ने का? दुल्हनिया। बोल गधइनिया मत हऊ इतना। जात हई हम पठवई। हाँ, जात हई। हाँ, पठवा। जात हई ना। ई बुढ़िया ना करर करर करे बाहै है। ए सम्मत पैसा ना बाहै, अम्मा हाथ धोइ के बैठी हइन है। अब काऊ करी हम, अब हाँ आई जाई त काऊ देबै। एक तो इतना बोलबो करी थे, जवाब पे जवाब देहे जाई थे, अउ नेवल लग जात है मनइन के। काऊ करी, चलत हई बैठा बाई है तो देखा जाए। करे माई, जैसे ही हमार बियाह परा रहा, तै कहत है, "बिटिया हो, ससुरे जाऊ, त कहि दू, हम मुर्गा मछरी नाई खाइत, त सब बड़ा इज्जत करे, पतोह बड़ी निक बा।" उहइ कह के त हमार तू किस्मतिये जार दिहू। केतना मुर्गा मछरी खात रहे, इतर पक, पितर पक, इतवार, मंगर, सनिचर कुछ छोड़त रहे। यही छिनहरी के आके एकदम कंट्रोल करे के पड़ा बाटे, रह नाई पाइत। अरोसे परोसे जाए जाए चाटी थे। हाँ, अब आउब तो रखत है यहाँ पा लागी। का भवा अम्मा? का भा का? पाऊ दा धई दे। पाए देत बाटे। आ नाई देहस का? नाही, नाई देहस। काहे? कहत बाटे जे देहे बा उही के देबै हम। आ ओसी क्या, हम देहे रहे त हमहीं लेब, हमरई अम्मा हऊ न तू। हाँ, तोहरई अम्मा हई, लेकिन हमें झकोल लिहेस। ओकर अड़कटे के वही दिना समाचे रहे कि हम अपने अम्मा के भेजब दई दी, त काहे नाई दिहिन? नाई, नाई दिहे। इन्हन का ना नीयत नाई अच्छी लगते, लेत के इन्हन रोई रोई लई लई ही, देत की हगी पादी नहीं ही। हमें जवन जवन बात कहत बाटे कि बर्दाश्त नाई होत बाटे। चला तो बताई कैसे तोहे कह दे इस बात। जा तो हई। हाँ। हम न जब झकरवावे ओसे। हाँ, अच्छा तू बैठे, हम जात ही ना, वहाँ उनका झोटिलवा नोच के आई थे। हाँ, जा। हाँ, आज न लेके आए तो कहू। हाँ, जा लेके न 10,000 देही तो कनवई में एक नोच लेबै। हाँ, जा। हाँ, जाब न त का करब। हाँ, दे देही, दे के उ फरहर होई जइही। अब लेत कहीं हमें पठवत ही। जवन जवन बात कहत रही कि बर्दाश्त नाई होत रहा हमसे। हे सड़म्फवा, निकर भतार गाड़ी। इहाँ आओ त आज इनका बताई थे ना, बहुत मन बड़ होई गई हैं। का हव दीदी, का नटाई फारत हऊ आई? दीदी गइन तोहरे माई गाड़ी में, जब हमार अम्मा आ रहिन पैसा आनाई, तब तो रोवत रोवत गिड़गिड़ात गिड़गिड़ात आई जात गऊ, तोहर सबे की इज्जत तोप ले, नंदे के बियाह परा रहा। अउ आज गाड़ी किराना निकल गया तो भुलाई जात गऊ, नाई लौटाई दई। कहे रहे न ताई कि 3 दिन में भेज दू, माई के दई देबै। अच्छा तो हऊ, हम कहा ताई 3 दिन में 10,000 और दे दू, तू दई देबू आई? 3 दिन में नाई हो सका, नाई देहे। अबे पुराना लौटाऊ नाई रड़कटाऊ, तब से तोहे 10,000 और दई देबै। दई देहू का, हम बोल दे तो दई देहू का? दई देहू का, दई देहू का? जान बूझ के कीरक बिल्ली में हाथ नाई डसवाऊ का? हाँ, डसवाई ले तू ने। डसवाई ले तू ने। जब हमरे तोहरे सब किहाँ और कुली बिदा पैसा रहे, बाजार हाट रोज होत आटई। देखत हई, हाँ, नारी बनवाई लिहू, पाइप डलवाई लिहू अंदर। काहे, काहे? उ कुली बिदा तोहरे पैसा है कि मुर्गा रोज कटत छिनारी के। हमार 10,000 देबिन तोहर जर जाता। जर ना जाता है, जब होए इकट्ठा देब ने। देखत हई बुढ़ाई दइया, बूढ़ा खूब रंगाई रंगाई चलत हईन, और तू रोज झुमका पहिने तहू, हे या इतना बड़ा बड़ा सोना क हार पहिने हऊ। काहे, काहे, इहे उतरवाई लेबू का? दे दे, आओ 10,000 रुपया ताई, मनई बाजार हाट न करे, खाई भी त मर जाए। आ, कैसन आई आई करत है तई? तब का करी, आई आई न करे? हाँ, दौड़ी आई ने। हो तब से? कैसन फाने है रे ये? कहो अम्मा, हमार बात सुना, एकर हटा यार तू। कहत ही, जब तोहरे बिटिया के बियाह परा रहा, तू त आऊ नाई मांगे बिना, अउ अउबो कर तू आपन छोड़स मोह लइके, त केहू एक चवन्नी तोहरे हाथे देत ना, काहे के कैसन चाल सहूर तू बनाए नाई हऊ। त इनका भेज दिहू कि जो मांग लियाओ, ए आइन रोइन गाइन, दई दे, एक्कई महीना में दई दे दीदी, एक्कई महीना में दई देबै। बेटवा भतारे किरिया खाई ले गे रड़वा कि एक्कई महीना में दई देब। आज 8 महीना होइ गया, कौनो मेहरारू फुलाए होतिन त बियाह गई होतिन, लेकिन तू सभी पैसा नाई देता हू हमार। ए, त होई जाए तब देबै कि ऐसे ही दे देबै? तोरे यहाँ रोज मेहमान आवतन, त कभो खसी बनता, कभो मुर्गा बनता, उ कुली बिदन लहसुन पियाज इतना इतना नावत जाता हू। का तोहरे गाड़ी मरचा लागत है? हम नाई खाई पावत है त मरचा ना लागे। का नाई खाई पावत? नाही अम्मा, का नाई खाई पावत है? इन्हें कटोरी लेके तो दौड़त हो। हाँ। सब्जी दे दे, सब्जी दे दे। सब्जी दे आलू मटर बन जाए तो महकाई जाके मांग लेबू दन्न से। तो तोहू त आवत हो चाटा, आपन जिन भुलाई जाऊ। हम नाई आई चार पाँच सोयाबीन देख लेबू, कहबू, "अरे यार, सोयाबीन ही बनी।" चला, तब जब हमार पोल खोलते ही हो, तोहरे खोल देता ही। ए कहत रहिन, जात ही नैहरे, 15,000 रुपया बा चोरी से जमा कई देबै अपने माई खाता में। काहे के कि दीदी उहीं चोरी चोरी अपने बिटियन बिदा गहना बनवावत ही, बुढ़िया जान जात कलेश होए। कुल पैसा ही नैहरे लई जात भतार गाड़ी। अच्छा, तू नाई बतावत रहू, आए अपने बूढ़ा चोरा चोरा निक निक साड़ी लई जात रहू, अपने माई बिदा टिकावत रहू, आए उ नाई जानत हऊ। आई, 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 काऊ आई रे? काहे ना करी रे? भतार गाड़ो नहीं तो साड़ी लइके जात रहे। अरे तो बहिनी, तू सब झगड़ा जिन करो। एक मिनट शांत रहा। पैसा हो जात देवाए ना। चुप रहा, चुप रहा। एक मिनट हमार सुना। हाँ, फरियाए। हमार सुना पहले। साड़ी यही नाते लई जात रहे कि हमरे नैहरे में कौनो साड़ी रड़कटाई देते नाई भौजाइये, त हम अपना ही सड़िया लई जाए के कह दे कि पाए है, जौने यही पोज बना रहा है। उहे तो न पोज बना रही, एक नाते हमहू जात रहे नैहरे में कहत रहे कि हमार बुढ़िया ते है भाई माई, हमार बुढ़िया हमें मानत है। अच्छा। एक नाते हमारा पोज बना रहा का हुआ था, दोगलिए नकलई त मारत है, कौनो बात बोलत हुए कॉपी कइले। तई है देखा, कुल छोड़ा, तू सबे हमार पैसा दे, हम जानी त नाई। आ कैसे हमरे बुढ़िया से तू कह दिहू? कैसे कह दिहू? काहे ना कह दे, तू दे हो तो है देबै जब हाँ, तो दा, दा। होए तब देबै कि दा, दा, ऐसे कह देबो तो दा, इहे निकार के दई दे। ओकर मंगलसूत्रवा निकारत हो। हाँ। और बुढ़िया वैसे बटबे की है, न बोले सहु न डोले के, आए उल्टे पुल्टा बोले लागे तो केहू बोले न का? का बोले लागे? सुन ले है बने। तो हम चर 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 करे लागे तो के दे, जे दवाइयाँ रहे का हमार बुढ़िया कैले है बा? हाँ। हमार बुढ़िया बतावत त रही। ऐसे बोलत है, "ए सड़म्फवा, सड़म्फवा रे, कहाँ है?" अच्छा, लेड़ुआ छाने बिना लई गया, झन्ना फाड़ के तोड़ के दई दिहू, धोई धाई के, और कह दू पहले से फटा रहा। अम्मा बतावत नाई रहिन का? तबे पाँच छठ लेड़ुआ दे दे रहे, 10 ठे तोहरे बूढ़ा के। पूछी थ ना, हे अम्मा। जब ले बान्हा रहा ना, तब अम्मा। छेके रहिन। ए हाथी तोहे लड़ुआ दई देहे रहीन। दे ना रहे। कौने दिन की ये लड़ुआ देहे रहीन? जब से देहे ना, तब से उठिन नाई। उठिन नाई। का जाने कहिए लड़ुआ हमें देहे रहे। खाए लूत बिसर गयो। हाँ, खाए लूत। वो तो तनहन के आदत हवे, बिसर तो जाबे करबे। हाँ, आदत है। रुपया दे एहर आवा हटा। 2 ठो रुपया दे दे हैं तो जैसे लागत हे अम्मा, अच्छा, ई बतावा, जब हम सबे इन्हें झन्ना देहे रहे, तो तोरी नाई ना रही? हाँ, तोर से ना आया रही। तो बनवाई तो ना दिहिन? हाँ, बनवाई कहे आई, कहू है कब हम आई? इनकर पतोह बा रोज पहुँची रहे जे कटोरा बर्तन ले, "दीदी, ई दे दे, दीदी, ऊ दे दे।" तीन ठे मरचा दे रही, दू ठे देत कहत एक खौर दे रहे। इनका अपन याद रहता, हमका ना याद रहे। चुप रह। अरे तू ना आऊ, तू का मांगा? ये बे काले मुर्गा बना रहा, आई रहू लेवई आई। चुप चुप जिन करा, जिन देखावा हमें। हाँ, इतना बड़ा खोरा लेके आए रहे, हम पता ना का मांगा। अरे इतना ना है खोरा, हाँ, हम कुकर पलट के लेहे गई रही हाथिया। एह जे भेतनी भड़ी के भाई ब्याह है या, हमहू बिना ना छोड़े से। बतावा। ओइसे ही हमारे चुका रहा। हमार पतोह पौबे पानी पिए ले आए त ना आए। हाँ, बड़ी नीक है, इनका बड़ी नीक जानत हो। हे अम्मा, मुर्गा खा। हम जाबे ने त कहे उही रहा, उही रहा, किचन में जिन ना आवा। और अपना आए पलट के दावत नीमन हवा ले जाए। रखे होए ना तबे दोनों जनी पटत रहा, तबे पैसा दे रहन को ऐसा है। चोरी चोरी मुर्गा खात रहन, देखत नहीं हम मोटा नहीं। हाँ। खाई लिया ही। जब मुर्गा पता बा है 20 ठे दे दे, कहे कि हमें ताना मेहना मरवावत। हमें भी तो टंगरिया ले आउ, टंगरिया, ओकर नीचे मजा आवत है। नहीं, काहे हमार बुढ़िया इतनी कंजूस बा कि कभाऊ ना खाए के मिलता है। हाँ। आग ना देत है, जर जात हुआ, एक बे आलू पानी पियावत है। तू तो बतावत रहू, खाबै नाई करित, खाबै नाई करित। अरे बूढ़ा, हाँ? और चोरी चोरी खात हूँ। तहार बदनामी करात रहे, क्या ताही के झौंस देथिन कोहड़ा। पालक सब्जी बनाए रहने, एकदम सहूर नाई दे। हाँ। तबे मुर्गा मांगे दौड़ी आए रहे। अब हाँ, कहीं लीद पचौनी लेहे आओ, लीद पचौनी अच्छा लागत हो, उ नाई बनाऊ, आय? ई बाबा। खात हऊ, पचौनी खात हऊ, इहो ना मूड़ा गोड़ा खात हऊ। हाथी भइयन, हाथी खाई खाई। लाज नाई बे, इही हाथे हमें बनाई बनाई खियावत हऊ। ये उटका पुरन बाकी रहा। पूछे 9000 रुपया रहा त हम सबे कभऊ भी होते दे दे। चल रे घरे, जब होए देम, नाहीं ना देम। चल। अरे अम्मा, उ एक दइया होई गवा। होई गवा। रोज रोज मुर्गा खात रहू, तबे झूरे झूर भात रोटी ले ले कहा, ओइसे ही खाबै हम, सुखा ही खाबै, सुखा ही खाबै। हाँ, तो जुसवा अंदरवा धरे रहत रहे। अंदरवा धरे रहत रहे। हाँ, मुर्गा ले ले, ले ले खात रहू ह भीतराई, और मोटानी आवत रहू। हम कही हमार पतोहिया सुखा ही खात है। आय? मुर्गा खात है। जा, खा मुर्गा। हाँ, खा ले मुर्गा। खा। हाँ, तो का करी, मुर्गा ना खाई? नैहरे में इतना मुर्गा तोरे रहे, तोरे हियाँ आइके हमार मुर्गा ही छूट गया, तो खाब ना का मुर्गा? आ तोहर बेटउआ त खुदई लई जाए, लई जाए बहरे, कहे, "लो रानी डार्लिंग खाओ, चिकन लॉलीपॉप" रोज खियावत रहा, वही परचाए रहा खियाए खियाए। ओ तो खात हन, झूठ बोलत हन। बढ़िया आइन है। आ मुर्गा ही खाब दुसुअर बा, बनवा हो, आवत ही। 10,000 जी नहीं दिहू छिनारी, तू साल भर मुर्गा ही खियावा, पटि जाए।